हे मैडम जी, यहाँ ना नापे, हमरे आजा बाबा बतावत रहन ना, चौगड़ा वहुआं से बा। अबे साले चौगड़ा ना, ओका चौहद्दी बोलत है। हाँ, उहे जौन कहे ना आप अपन। हाँ। कहत ही प्रधान जी। हाँ। आप नाप जोख कइ लेना, हम पढ़े कम ही और घूस दे के हम भई एक बार। मैडम जी, एक बात बतावें? का? अरे जौने मापे कुकुरा बान्हा थी, उहे सकरवा लै आ ली यहाँ का? लड़े कैसे आए हमसे? ए भैया, हमका जिन मारा, गलती होइ गई भाई। गुंडागर्द, कॉलर पकड़बे ते हमें? अरे नहीं भैया, छोड़ दे। गलती होइ गई बाबू साहब, गलती होइ गई भाई। ते हमार कॉलर कैसे पकड़े बे? भैया, वो गुस्सा रहे थोड़ा, गुस्सा दूसरे के ऊपर उतरी भैया, गलती होइ गई, माफ कर दे। होश में रह, समझे कि ना? भैया, होश है भैया। भैया, हमका ना मारा, तोका एक चीज देता ही। का देता बे? हैं? ठीक है, बात भाईचारा पाए के नहीं, ताब मारत मारत बोकला निकोल ली, समझे कि नहीं? ठीक है भैया, गलती हुई। भैया, गाँव केस बताया जिन कि आज हम पीआर मारे ही आए। ठीक है, ठीक है। नहीं, सब हमरे ऊपर हावी होइ गई। ठीक है, निकले यहाँ से, नहीं जान लो, बचबे ना, अगर मूड खराब भा तो। ठीक है भैया। ठीक है। ये यार लेखपाल साहब, खेतवा नापे के है जो। अच्छा, उ वाला खेत के करया? हमारा, हमारा। आ ई वाला खेत के करया? ई पीआरए के या। तो पीआरए कहाँ बाटे? अरे आवत नहीं है। अरे प्रधान जी, उनका तनी जल्दी बुलावा, इतनी तेज से घाम लागत, हम करिया होइ जाब। और यहाँ का तो टेंट वेंट के व्यवस्था ना बा, कहाँ हम बैठब हम? तो का बारात आवत गया, जौन टेंट के व्यवस्था होए हियाँ? ए भगत, फालतू बोला ना, समझत ना, अधिकारी हैं। हमार ना मजाक उड़ाया जिन, बता देत, नहीं तोरेन के हम घुसेड़ देब। नाहीं लेखपलाइन, चला आप छाहरो बैठा, तब तक आए जी। हियाँ कौनो व्यवस्था ना बा, कहाँ बैठब हम? वाह, उधर, उधर, उधर। अरे यार, पान रात पे चलावा। ए प्रधान जी, वहीं रुक जा, एक कदम आगे न बढ़े के चाही। अरे सरवा, ई तो लाठी डंडा ले आ, मारे इतना बड़ा मूड़ी आदमी है, का बताई हम। देख ल, अगर प्रधान जी मारपीट हो तो हम पहले भाग जाब, हम नाप पाउब ना खेत ओत। अरे शांत रहा, हम ही ना, कौनो दिक्कत होए ना, आवे दे बस ओका। कस बे, कस जौन आटे लाठी डंडा लेके आवता? डंडा ना लेके आई प्रधान जी, फरुआ लेके आई। अगर नपे चाहे निसनवा लागे, मेड़ बांधे बिना। पगला गया है, अब फरुआ कहाँ है? प्रधान जी, झूठ बोलत बाटे, नहीं मारेन बिना लेके आए बाटे, ये कहती हम, ये कहती आई गई, आपन झेला हम ना जानी। का झेली? प्रधान जी के है? लेखपाल। अच्छा मैडम नमस्ते। नमस्ते। दरअसल जानत नाहीं ना प्रधान जी, फरुआ हमार ढील रहन लागत है निकल गया बा। खपीस देख रही, जल्दी जल्दबाजी में भुला गया ना, लेके चला है वैसे। निकल जाबे करे। एक काम करा, चला फिर नापा जाए। कहाँ है, एक ही ना जाए का है प्रधान जी, बता देत ही। का है कहो? लेखपलाइन मैडम का कह दे चकरोटे चकरोटे घूम के अइहें जइहें बार बार। अगर एक ही खेते हमरे अइहें जइहें तो माटी बैठ जाए, हम दोबारा खेत जोताऊ ना पाए। तो रहे दे, नपे उपे ना, एक काम करा भगत, वही तू बांध ले आप। अरे प्रधान जी देख ले, ई तो फिर नाइंसाफी है। अबे साले का राउंड मारी है मेड़े मेड़े। हाँ। खेत नपा तो सीधा नपा है। इतने तेज से धूप लागत बा, हम करिया हो जाब या चक्कर आके गिर गए, ठंडा उंडा के व्यवस्था बा कि नहीं? पानियो पियो के व्यवस्था नहीं ना मैडम जी, आप ठंडा के बात करती हैं। प्रधान जी, केकरे के लिए चलाए, जेकरे के पानी के व्यवस्था ना बा, हम बिना ठंडा के चल ना पाई, जानत है। सब मंगा दीन जाए, पहले नापा तो चल के, अच्छा वो किनारे किनारे नाप दीन जाए। नहीं प्रधान जी, अगर आपको दिक्कत ना हो तो ऐसे चलें, पर जोताइए दे दें, 500 रुपया है, जानते हैं। 1 रुपया नहीं दे, आवे इधर आवे। इही से नापे के बा? अरे अब लेखपाल आप हैं, आप बताइए कहाँ से नापे के है? हमरे हिसाब से तो यहीं नापे के चाही। हे मैडम जी, यहाँ ना नापे, हमरे आजा बाबा बतावत रहन ना, चौगड़ा वहुआं से बा। अबे साले चौगड़ा ना, ओका चौहद्दी बोलत है। हाँ, उहे जौन कहे ना आप अबहीं। हाँ, तो भाई हुआं से ना नापा है, समझा था कि ना? सब खेत जोता बोआ बाटे, केहू कचरा ना जाए, यहीं से नापा। अबहीं यहीं से नापे। प्रधान जी, तनिक होमन चलिए। का बा? अरे, कुछ बात करे के बा ना। हाँ भाई। हम वही प्रधान जी। अरे, वही रहता का बउआ, कटार छोड़े हुए हियाँ। का ते प्रधान जी? हाँ। आप नाप जोख कर लेना, हम पढ़े कम ही और घूस दे के हम भई लेखपाल। ए, मैडम जी, का बताई, हम ऐसा आदमी खेते में लिया आए, वो अनपढ़ बाटू तू। अब प्रधान जी का सोना करिहैं और तोका हम घूस पानी के दे देब। अरे, हमका घूस पानी ना चाही लेखपाल साहब, हमरे मौजो कमो करे जइहें बस। ठीक बा, मगर आप सहायता करे जा करिहैं ना हमार। बिल्कुल, आप ऐसे खोले जाइए फटाफट, एक जौन आटे आप रजिस्टरवा हम फटाफट पढ़ पढ़ बता देब, ऐसे ऐसे करे क्या, हम इनके पूरा चार्ज दें। चला। चलो ठीक बा। का प्रधान जी, अबकी मैडमो चुनाव लड़िहैं का? ना, चुनाव न लड़िहैं। वो असल में हम सोचत हई कि जौन आटे मैडम जी का समस्या कराई ज्यादा, लावा हमारे तुहिन मेहनत कैली यार, ले सकरिया पकड़ा। लावा। और एको चीज गलत ना होए के चाही, सब सही रहे के चाही। चला ठीक है। मैडम जी, एक बात बतावें। का? अरे जौने में आप कुकुरा बान्हा थी, उहे सकरवा ले आली यहाँ का? देखा, फालतू बोले। देखा, फालतू बोले ना, नहीं तो हम ना पाउब ना, चली जाब, हमरे धूप लागत बा। अरे मैडम, शांत रहा। चल बे, पकड़। नाहीं मैडम जी, हमार धान वैसे एक हफ्ता पीछे होइ गवा। चल, चल, पकड़, पकड़, जल्दी पकड़। ए, हट जा तू, जा। और डंडा ली नहीं, हमसे ऐंड़बाजी ना करे। अच्छा, डंडा रख दे बाहर। मैडम जी, फरुआ के बेटा हेराई गए, बाबू बहुत बिगड़िहैं हमरे। और रहमुरावा। अरे, मेड़वा से नापा जाए। चला, चला, आधे चकरोट से नापा, लेकिन ना नापो। नाहीं प्रधान जी, आधे चकरोट से नापो। अबे साले, फायदा, मतलब फायदा लेवा यहाँ, घाटा हो यहाँ तो है। इतना तो कम मेड़वा तो ले जा। चल, जा, ले ले, ले ले। रखा। प्रधान जी। हाँ। एक बीता ज्यादा मेड़ लेता और नहीं, नहीं, ठीक है। नहीं, हेमू आवा यार। अरे, इतना मेड़ तो रहबे करे यार, वो हुआं देखा। प्रधान जी, ई सब का होत बा हमरे रहते हुए? अरे, अब का बताई का होता है, जब तो कुछ पता ही ना, मतलब पता है तब वह बोलत या। लेखपालाइन मैडम, वो हुआं देखा चकरोट यहीं तक बा ना, इतनी टेढ़ बात, ई मान ला फिर काट छांट लेंगे, अबे नया बना। चल ठीक है, आधे चकरोट से, आधे चकरोट पे ले जा। पकड़ा। चल, एक। एक। चले रहा खटाखट। दो। दो। चले रहा। तीन। चला, 10। 10 बा, ज्यादा बढ़ावा ना। हाँ, 10। ये आदत इनका ना नीक लागत प्रधान जी, ऊपर से कहबे हम ऐठी थी। चला, चला, ठीक है। बस लास्ट कड़ी आई। अरे यार, कहाँ इज्जत है? हेलो, एक मिनट। प्रधान जी, इनका सहूर ये ना नीक लागत। सकरा एक बार खींच ले, हाथ से सरक गा कि नहीं? तोहार दिमाग खराब है काफी यार, है मुराबा। तोका जितना हम बताए रहे, पिया खाया ना, उतना हियाँ जौन आप पी के आए बाटू, उल्ट उल्ट या सकरा ना पकड़ पावत है। प्रधान जी, हम अबे एको बूंद ना मारे, बता देते हूँ, घरे लइ जाके धरे, सकरे सरक गा, हाथ में पसीना होइ गया, का करी? तो जब घींचबे तो सरक जाबे करे, का करे घींचता? अब जहाँ जाता है वहीं बने। अब अरे तो एक हाथ ज्यादा पेल देता है। फालतू बोले ना, बता देते हैं। प्रधान जी, जल्दी काम करावा, भूख लागत बे हमरे। घरे से खाए वक्त ना यार, का मैडम? ये ठंडा समोसा के व्यवस्था होए के चाहिए ना, हम जहाँ जाए कुल ये व्यवस्था रहत है। यहाँ भाई जौन आटे पार्ले बिस्कुटो के व्यवस्था ना। चला, रखा, रखा, रखा। ये रखा ही जाए, चला। प्रधान जी, के जौन इतना ज्यादा बोलत बा? अरे बताया तो पियारे जेके खेता। फरुआ ना। बस यह या। रुका रहा, अपन रखा। फिर एक। अरे लतवा त हमार ना सरकत है। हाँ, हटावा। चला, हाँ। हाँ, तो हमार बेटवा काहे लेता? टूट गया बाबू हजारन गाड़ी। का लगावत है? अपने दतवा से लगा ले, हम ना दे। अब यार पियारे तोरे काहे झल्लात है हो? काहे ना? बतावत रहे काटे यहाँ, हम तो इतना ही कहत रहे, लेकिन अब हियाँ तक आई गया। अब मनबे? माने क परे, लेखपालाइन मैडम आए, उनका इज्जत करता ही नहीं तो मारी तो एक्का डंडा फूट जाते हैं। अरे! मतलब का चाहता तू? मुकदमा दर्ज करा दीन जाए तोरे ऊपर? हाँ, अब हम पुलिस बुला दे, अब हम ना पाउब ना, चली जा, फिर ये बता दे, हमार अंते जगह ड्यूटी लाग गया। एक काम करा भगत, हाँ। तू आप ही बांध ले है। ठीक है। ठीक। प्रधान जी, इनके लगे आजे भर एक समय है, आज मेड़ बनाए लेंगे। हाँ। बिहान हमार धान लागी, बता देते हैं। अब देखा प्रधान जी, एकदम सीधा बा, देखा हुआ मेरे एकदम सीधा जाए। अरे सीधा जाए यार, अब बोला ना फालतू, समझत है कि ना है? नपवा दी तब हम टी टाई ना करत जा। ठीक है। हाँ। प्रधान जी। हाँ। हम तो कहते ना, अगले साल बढ़िया मेड़वा आपकी धनवा लगाए ले दे। काहे अगले साल बढ़िया? जोने फिर झगड़वा करे ना। बतावा। ना, परिवार बाढ़े वाला बा ना, रसनवा कम पड़ गया है। ना, तो अरे, तो इतने में तो आए हुआ, परिवार बाढ़े वाला पैदा होते मान ना खाए लागे। जाइए, सीधा मार जाए। चला ठीक है, चलते ही हमसे, ठीक है? कहते प्रधान जी? जिभिया चाटत चला जा हुआँ तक का, गील हो जाए मटिया। प्रधान जी, हमरो सुना। का? होई गे नाप ओप उठा? चली फिर। मैडम। का हम कहत है? अरे, कुछ खाए पिए के व्यवस्था कराए देना। इतनी दूर आई, इतनी धूपे में। ए, परेशान ना हो मैडम, चला घरे हम खिचड़ी डबाइ देत ही, और तक दाली में। खिचड़ी सिचड़ी के मार गोली, 500 तय लाओ, 500 तय। हाँ, कुछ खर्चा पानी ले ला, गाड़ी का लखा था? के हमार फायदा थोड़ी बा, हमरे तो खुशी है, हम तो जौन है 1 रुपये न देब, हम न खर्चा बरोबरी बरोबरी लागत, ठीक है ना, फायदा नुकसान ये केहू ना देखा जा। देखा, नपवावे में जौन आ ना खर्चा बराबर देइ के पड़त, ठीक है ना? ओका पैसा लावा फटाक से, चल के चाही घरे दे, चला। नपवावे बिना के कहे रहन आपसे? नपवावे बिना तुहूँ कहे रहन, हूँ कहे रहन। हाँ। प्रधान जी जाई दे, जान लो। थोड़ा दे दे उधार। सारे तेन्हन ना एकदम लिचड़ा है। चला ठीक है, चला हम समझ लेते हैं। वही हिसाब से काम करत जाया। साला पता ना कहाँ फरुए चली गिर गया। चला ठीक है, हम आवत ही बान्हा बाँध। जा बाँध हिला, चला जाए अब यहाँ बता देता ही। तोरे वजह साले मा एक हफ्ता धान पीछे रह गया। एक हफ्ता का करे रोज काटत रहा? ईमानदारी से मटिया रख देता तो हम बोलबे ना करी। भाग ले हियाँ खेते में हमरे खड़ा ना हुआ, अपने कहती आवा। अरे अबे हियाँ तक हमरा बा, ठीक है ना, अब एमू जी ना तू। हाँ, चला जा, दिमाग ना खराब करे अब। ई पावती बान्हा, अब बोले ना। फरुआ पता ना कहाँ गिर गया, चली हेरी, नाहीं जौन अटे हमरे गाँव के मनई बड़ा नीक है, चोरा के धइ लेंगे सारे, सांसे न लेंगे।